देखा ही है, सब आए के यही पटरा से परा है। हम गर्मी के मारा इतना परेशान भय है, मुला हमका केउ एक्को आँख नाई गोहराए कि मोटकी तहूँ आव हवा लइ ले। अरे बहिन, एसिया तो दहिया एकदम जैसे लागत बा बरफ कई दिहिस, बरफ आवता लेना। हाँ बहिनी, तंची हमहूँ बढ़िया जुड़ाई उड़ाई जाई, गरमी के मारा बहिनी रहाइस नाई ने रहाइस कहूँ। ए कलुआ, तंची घुसुकी ता, हमहूँ तंची जुड़ाई लेई। हाँ रे बड़की अम्मा, जा बेना ओना हाँक के जुड़ाई लिया। हाँ, तुमका आदत बा बेना ओना के। हाँ? करे ठऊ दहिजरू के पुताऊ, हमका बेना के आदत बाटे, हम बेना हाँकी और घर में ये एसी के मौज ले। जा तू ही ना बेना हाँकी ला। हाँ, नाही तो का करे, जब मजबूरी रहे तो बेना ना हाँकब। और निपरिया का दुल्हनिया तो हमेशा कोठरी में ताला मारे रहत है, तो क्यों एसी का हवा लिए के पावत नहीं। हाँ यार, पता नहीं कैसे भुलाई गए। हम सोचे तू तो जुड़ाई ले हो भाई, अब अला तंची हमहू जुड़ाई गई। तंची अब घुसुकी जा। ए बड़की अम्मा, हम ना हटब वटब एसी के लगे से, जानू कि नहीं? ये बूढ़ी बैठी है, चाहे बूढ़ी से कही दे, और चाहे बड़का बप्पा से कही दे, चाहे झिंगुर काका से कही दे, चाहे बाबू से कही दे, मुला हम तो ना घुसकब। इतने दिन के बाद एसी मिली बाटे, ओका छोड़ के हम हट जाई। हाँ भैया, बहरे तो लागत बा ऐसे मुँह जरी जाए। देखा बूढ़ा का, किस हाथ गोड़ फैलाए परी है, और बुढ़उआ लगा है यही पे। के सबसे ज्यादा गर्मी लाग बा बुढ़ापी में। उनके देखा छिनगाड़ू टिड्डा हऊ के, उनहु लटके बैठा है बेडे पे। का एको आखर ना कहे कि आ मोटकी तहूँ हवा खा लई ले, तंची जुड़ाए उड़ाई जे। मोटका गदहिया, तोहरे कोठरी में नाई गवा के वाले बैठे। अरे पतोहे कोठरी में आ है। दादा रोब झाड़ू जिन। आवा भला, घामे बतासे एकदम जरी भुनी आयन है। जैसे लागत देह हुआँ बरी जात बा भकर भकर। तो बनवरिया कहिस कि माई चल कोठरिया खुली बाटे, और चल एसी चालू कर दे, वही सब जुड़ाई ले जा। और पसीना पसीना लथापथ होई गए रहन। सबका खेती बाड़ी की फिक्र बा ना। कहावत कही बा, आने डाढ़ा खाबे हम, टांगा जाए देखब हम। आडर देख भाई चीज ना आए ना घर में, कहाँ से आए, कैसे आए, ओके माई दादा क्यों ना आए रहत। बूढ़ा कैसे कोठरिया खुली रही है? रोज तो ताला मारा रहत है, एक किलो का लटकत रहत है, यहाँ चिउटी ना आए सकत। अब आज कैसे भुलाई गए खोले का, बंद करे का? ए मोटका बेटौना हमार खोलिस है, और के खोले? उ भतार काटी थोड़ी के खोल के हमरा सबका एसी क हवा ले दिए। ना हमार देखी से पसीना से लथापथ भय रहन, तो कही चला माई एसिया ओसिया जोटे जुड़ाई जाबू तोहरे सब ही। तवाई नुए देखा बनवारी के बाबू हमहू सब यही बैठा है। तंची जाएगा पसीना सूखत बा। अच्छा बूढ़ा, अब तंची हट जा तू, अब थोड़ा सा गर्मी दूरे होई गो है, हमहू तंची जुड़ाई लेई। अरे मोटका भाई देखत हो हमार धोती लुगा ना झुरान बाटे। हट जाई, हम ना हटा बाटा। ठीक बा, ना हटा। लिया, हमहू यही वाली जात हई। और चाहे हटत जा, और चाहे अपनी आत्म जात जा सब ही। हाँ, नाही तो। ओई माँ, दीदी, ये हाथ वाला पंखा चलाते चलाते तो मेरा हाथ ही दुखने लगा। पता नहीं आप लोग कैसे इसको इस्तेमाल करते हैं, मेरे बस का तो नहीं है ये। अब का करे ना यूज करे तब, इतनी गर्मी पड़त ही बाटे चिर्रिया से, बिना पंखा के रहाइस हुआ है? अरे दीदी, खाना वाना बनाने में तो थोड़ा बहुत टाइम पास हो जाता है। मेरी तो इतनी खराब आदत है, जब तक मुझको अच्छे से ठंडी ठंडी हवा ना मिले, तब तक तो मुझको नींद ही नहीं आती है। पता नहीं आप कूलर की हवा में कैसे सो जाती हैं, मुझे तो बगैर एसी के नींद ही नहीं आती है। और मेरे घर पे तो एसी ही है। हाँ, जितने कमरे हैं, हर कमरे में एक एक एसी लगी है। मुझे तो शुरू से एसी की आदत है। तो मुझे क्या पता था कि ऐसे कबाड़ी घर में मेरी शादी हो जाएगी, ऐसे घोंघा लड़के से, जिससे शादी करके मेरी जिंदगी ही तबाह हो गई। नाई बड़ी बिगड़ कर रानी बनी, बहुत ही एसी वाली बनी है। दीदी जी, आप कुछ कह रही थी क्या? नाही बहिनी, हम भला का कहबे, इहे कहा था का कीन जाए बहिनी, मजबूरी का नाम महात्मा गांधी है। वो तो अच्छा है दीदी, शादी में मेरे पापा ने मुझे एसी दे दिया, नहीं तो मैं तो इस घर में एक सेकंड भी नहीं रह पाती। तो घर है कि भंगार है पूरा, पता नहीं कैसे यहाँ लोग रहते हैं। आप तो पता नहीं कैसे इस घर में इतनी दिन गुजार दिए और कैसे सोती जागती उठती बैठती हैं, तो सांस ही फूल जाती है। बड़ी आई दलिद्र के बिटिया, पसौने के सपन देखी हुए हाल करे हैं। ऐसन बात बताओ थी कि हमार दहिये खौल जात बा। भगवान करे इनके एसी में आग लाग जाए, बरी जाए। हाँ, जौन इनका हाथ का पंखो न मिले हाँके खातिर, तब इनके अकिल ठिकाने आए। बहुत अंग्रेजी भूखे पड़ी हैं ना। दीदी जी, आप कैसे रहती हैं, कैसे सो लेती हैं? बताओ बहिनी, सारा दिन जे मनई दौड़ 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 चौका, बर्तन, खाना पीना, झाड़ू पोछा, कपड़ा लत्ता कुल करे बहिनी, तो बहिनी थका रहे मनई, सोए न जाए। और रात में 12 बजे, 1 बजे बहिनी खटिया पे जाए के रोजी होत है। और जैसे ओल्ली थे तैसे बहिनी भिनसार होइ जात है। और तो दीदी इतना थकी रही है दौड़त दौड़त, तो दीदी के ओंघाई न लागी जाए। मनई बहिनी थका रहत है ना, तो चाहे पंखा संखा कूलर कूलर मिले और चाहे ना मिले, हाँ बहिनी वैसे नींद लागी जात है, चाहे कंकड़े पत्थरे पे सोई जाए। तो बैठे बैठे यार बतकही की, यार बतकही की, यार टीवी देखी, यार मोबाइल देखी, तो ओकरे कौन ओंघाई लागे। दीदी जी, ओ दीदी जी, दीदी जी, चलो ना थोड़ा सा एसी का हवा लेकर आते हैं ठंडी ठंडी। हाँ, बहुत गर्मी हो रही है, फिर आके खाना वाना बना लेंगे। अरे छोटका, बहुत देर होता है खाना बनावे का। अरे दीदी, बस 10 मिनट के लिए चलिए ना, मैं अकेले जाऊंगी ना तो सासू माँ फिर हमको ताने सुनाने लगेंगी। जब आप साथ में रहेंगी ना तो नहीं बोलेंगी हमको। देखियो बहिनी, यही के मारा हमका लइके जात ही, जने अपना ना बोली डांटी जाए। चली बहिनी, यही बहाने हमहू एसी का हवा खाई आई। चला बहिनी, फिर कहती हो तो चला हमहू एसी का हवा ले आई। ओ my God, यहाँ पर तो पूरी पलटन इकट्ठा हो गई है। मेरे तो बैठने की भी जगह नहीं है। अबहीं आए के बहिनी वाला रबे केन है, देखी हुए चली आई गोड गोड करे भतार काटो। का भा रे जुल्फाई, का ऐसे मुँह बाय ताकत है? कबो मनई ना देखे है का एतना? पूरे गांव के लोगों को मेरा ही कमरा मिला है क्या आराम करने के लिए? और कोई जगह नहीं बची है? बिना हमसे पूछे, बिना मेरी इजाजत के कमरे में आए कैसे आप लोग? एसी या बहिनी, दहेज का एसी। तोर कस परमिशन? ई घर मोर हुए। तोर ना होए कि तोसे परमिशन लेके तहाँ अपने घर में घुसब। घर में घुसत ताई तुमसे जाके परमिशन लिए क्यों? मम्मी जी, ये एसी भी मेरी है और जिस बेड पे बैठ के आप लोग धुमकुच्चुर कर रहे हैं ना, वो बेड भी मेरा है। देखो, कैसे जूता चप्पल पहन के सब लोग मिट्टी उट्टी लगा के झउआ भर मेरे बेड पे कैसे चढ़ के बैठे हैं। मारे हैं पूरे कमरे का सत्यानाश कर दिया। बेड की तो वो हालत की है कि पैर भी रखने काबिल नहीं है उस पे। अरे तो बहिनी, दहेज में एसी नहीं मिला है तुमका? जब कोठरी में एसी लाग रहे तो भला केउ कोठरी छोड़ के यहाँ से हिले? हमार कूलरे नीक बा बहिनी, कम से कम केउ हमरे कोठरी में जात तो ना। जैसे मन हुए बहिनी तैसे टंगरी पसार के सोवे, चाहे हाथ फैला के सोवे, चाहे गोड़ फैला के सोवे। अब छोटका एसी लेके आ हई तो घर भर तो बहिनी एसी के हवा खाबे करिहे। बहुत छिटकत रही कि मोका एसी मिला है, एसी मिला है दहेज में। मैं कहती हूँ मेरे बेड से उतर जाइए सब लोग। ऐसे सुन, बहुत बेड वाली जौन बनी हऊ ना, और जौन एसी वाली बनी हऊ, आपन एसी और आपन बेड अपने खोपड़े धई के घूमा। हमरे घर में ना रहे, जानी कि नहीं? घर में तोहार कौनो सामान रहे जी? एक ठी सामान लेके आ हई, एक ठी बेडल्ली, एक ठी एसल्ली, वही पे मार इतना गुमान करे हैं। ई घर हुए हमार, और अगर हमरे घर में रहे बा तो हमरे कायदा कानून से रहे के पड़े। जवन सामान ये घर में रहे, ओका जितना मनई है सब बैपरिहे और सब इस्तेमाल करिहे। तो मैं कहाँ जाऊँ मम्मी जी? मैं कहूँ और जगह नहीं ना, अंगना सारा में है। जा दूसरी जगह कहूँ ओल बैठी जाए आज। आज हमरे सब हियाँ ओल्ला बैठा है, तब कौन जगह तू काहे हियाँ कड़ो कड़ो करे था? आज तो हमरे सब हियाँ ही रहबे, एसी के हवा लेबे। तो मलिकाना देखाऊ तू, हमरे सब ही कुछ बोले ना है ना, ताला मार के रोज चाबी ले रहती रहू। मुला आज से ये कोठरी फिर में तमान की ताला लगाई देबो। बतावा बहिनी, घर हमार और मालकिन ये सब बनी है। इतना मलकई बहिनी जेका पतोह करे के रहे, तो ये अपना भतारे से कह दिए कि उनका ताई अलग बखी बंगला छवाई दे, वही में अपन मलकई करे, चाहे दिन भर ताला कुंजी मारे और चाहे रात भर मारे, केउ बोले ना जाए और केउ ओल्ले बैठे ना जाए। आ जौन महतारी बाप के बपंसी हुए, जौन बनवाए हैं, चढ़वाए हैं, वहाँ मतलब सब रहे, सब ओल्ले बैठे। आजकल की बहुरिया बहिनी ऐसे नहीं आवती है, घर दुआर सास ससुर के बनवावा और कोठरी उनके ना होई जाए। बताओ, अबे ताला मारे घूमी है। शादी बियाह में महन्ना पैसा हमरे सब ही फूका जात है और मलकिन ये बनाती। जौन इनका माई बाप दिए, तौन इनका होई गया, जौन हमरे सब खर्चा बर्चा किहन, तौन जे पंथ कलिया चला गए। ऐसा कहूँ हुआ था। ये सब बहिनी वही दहिजरा के पूते के वजह से भा है। हाँ, काहे हम बहिनी चाबी उनके भरोसे छोड़े होइत और काहे आइ के हमरे कोठरी में सब अपनैती करत होत। बतावा, ऐसा सब बहिनी गिनहुरी गिनाए छेके हैं कि हमका ओल्ला बैठे कहूँ जगहिए ना आई है। और जिंदगी में बहिनी एसी ये सब देखे ना आए रहे, एसी का नाम सुने ना आए रहे हैं। तो आज पहली बार बहिनी एसी में घुस रहा है सब जने, तो यहाँ से हिली है थोड़ा सब, यही में सबका खाना पियना हगना मुतना हुए। और उनका दहिजरू का पुतऊ का, तब उनके बताई थे हम। अरे छोटकी, अब का करबे? अब तू काहे का ठाड़ी हो? अरे कुछ ना अम्मा, बस ऐसे। आहा, कितनी बढ़िया फर्राटेदार हवा लागत बा। हाँ बहिनी, कूलर मिला रहा नैहरे से, जान ला बहुत बढ़िया हवा देत है। जेकरा बहिनी एसी रहा है, उ बहिनी वैसे सोवत बा, बिना पंखा के, बिना कूलरे के, बिना एसी के। अच्छा बा बहिनी कि मोर महतारी बाप बहिनी कूलर दिहे हैं, एसी नाई दिहे। ना एसी दिहे होते बहिनी तो हमहू ऐसे परी होइत। एसी होत बहिनी तो घर भर में लगा रहते, अब बहिनी हम ऐसे सोई रहित बिना पंखा कूलर के। ऐसन एसी से बहिनी कूलर ठीक है। हाँ, कम से कम सुकून से चलत तो है बहिनी, वल्ली तो है कूलर के सामने। इतनी देर से आप किसको सुना रही दीदी, हमको ही ना? हाँ, का करे बहिनी तुमका सुनाई, कौन जरूरत है? वह कहावतिया बा कि काना हुए तो कोंच जाए। हाँ, नहीं तो। नहीं, नहीं, मुझको मालूम है, आप मुझे ही सुना रही। मैं ही बोल रही थी ना कि दीदी मुझे एसी मिला है, आपको तो कूलर मिला है, मुझे मेरे मम्मी पापा ने एसी दिया है। पता ना बहिनी, हमरे ना इतना सुधी रहत। इतनी बढ़िया हवा लागत बा, ओहो हो हो हो। ओहो हो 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 हो। इतनी ठंडी ठंडी हवा देत बा कि का बताई। ये मन कहता है जाई पूरा परिवार के अब फोन कर दे। हाँ, नहीं तब। अरे बाबू, कस बैठी हऊ तू? अरे तोहर बाबू क पारा हाई बाटे, बचा रहे, ना पता लगे मूड़ ऊड़ फोड़ दे। अरे नहीं, हमारे बाबू ऐसे थोड़के न करिए। बाबू। देख बहिनी, आज कहत रहे छोटकऊ से कि अपने बाबू से तंची बच के रहा, हमार बात ना सुने बहिनी। और देखो, बाबू अपन दे दी चटनी चोखा खाए भरे का। हाँ बहिनी, देख के धमक दी। क्या हुआ बाबू, मारा क्यों? कुत्ते के पिल्ले, तुझे नहीं पता? तुमने मेरा रूम क्यों खोला? किसने बोला था खोलने के लिए? अरे वो तो अम्मा गर्मियान रही तो हम खोल देन है। तेरी अम्मा की गर्मी में लग जाए आग, और तेरी वजह से मुझे आज इधर सोना पड़ रहा है बगैर एसी के। कह रहा है बाबू क्यों बैठी हो, सो जाओ। तुझे नहीं पता कि मैं यहाँ सो पाऊंगी? तो चलो ना बाबू, वहीं लेट जाओ चल के। कहाँ लेट जाऊँ? सबके सर पे चढ़ के लेट जाऊँ कि तेरे सर पे चढ़ के लेट जाऊँ? वहाँ कहीं पैर रखने की भी जगह है? तेरा पूरा खानदान जाके इकट्ठा हो गया वहाँ पर। सब जूते चप्पल पहन के, मिट्टी उट्टी लगा के मेरे बेड का पूरा सत्यानाश कर दिया मेरे कमरे का। तेरी अम्मा, तेरी दादी सब वहीं पर पसरे हुए पड़े हैं मेरी एसी के सामने। कमरे में कहीं बैठने की भी जगह नहीं है। अब बोल रहा है चल के सो जाओ। बाबू। तेरे बाबू में लग जाए आग। चला जा यहाँ से, नहीं तो सर फोड़ दूंगी मैं तेरा। आहाहाहा। बहुत अच्छा होता अगर मेरे बाप ने मुझे एसी नहीं दिया होता या कूलर ही दे दिया होता तो। एसी देकर मेरे जान को आफत कर दी, मैं सुकून से सो भी नहीं सकती। ओहो हो हो हो, कितनी ठंडी ठंडी हवा लागत बा।